बुखार भइले के बाद मनइन के कहाँ लइ जाएन, ब्लॉकवा पे लइ जाएन कि हॉस्पिटलवा में लइ जाएन? का रे करौछवा, ब्लॉकवा पे का करे हम लइ चलबे? हम हॉस्पिटल में लइ चल, भर्ती करवाओ। का ललका दखिनहा चाची बड़की अम्मा के देख के हमरा हंसती बाटू तोहर लोग? हमने दुनहु सोचनी कि मोटकी भैंसिया के राम नाम सत्य होइ गइल, लेकिन तब जियती परल है, मर गइल तब और बढ़िया रहत हमने के। कहो भतार काटी लैला, तहां लगन हम अकलाए हंसे आयल बाटे, हमार जान जात बा कुली, ले चला हम उठाए के हॉस्पिटल में भर्ती करावा। जा हमार बड़की जिज्जी, जब कहली बड़की जिज्जी मत यतनी मछरिया खा, मत ही खा, लेकिन त फ्री के पवले रहलू है त दहिने दांते ले चभक चभक के खैलू है। हाँ रे ललकी, खूब बड़की जिज्जी मछरिया के देख देख मुस्किया मुस्किया आँखी मारी मारी खैनी है। कहली हमार बड़की जिज्जी मत खाए तना, नहीं त पेट में कब्ज गैस बनाई लेई। कहलू कि हमरे कुछ ना होई, हम केतना मछरी कुछरी खा नाई, हमार तबियत ना खराब होई। पता न काहे का चिल्लात बाटी ना बसुती के हम हॉस्पिटल लइके जा, हॉस्पिटल। हे ललका दखिनहा चाची, देखा हम लोग खड़ा है, हम मुस्किया मत, एम्बुलेंसवा के बुला दे, हमरे अम्मा के लइके चलल एम्बुलेंसवा। का रे करौछवा, तोके पढ़ावल लिखावल कुल डाँड़ बा, एकदम गोबर गणेश बाटे, एम्बुलेंसवा ना एम्बुलेंसवा रे। हो देख ले हो दखिनहो, बड़की जिज्जी एम्बुलेंसवा में बैठ के जइहें, सूती के जइहें। देखा हम पहिले बता देत बाटी दखिनहो, हम तो ना लियावे के जाबे, अब पैसा कौड़ी लागी के देई, जे लियाए के जाई उहे जिम्मेदार बनी, हमरे पैसा कौड़ी ना पाए। ए कलुआ करौछवा, जो मंगरू के ठेलवा मांग ले और वही पे बड़की जिज्जी के सुताई ले और लेके चली जो। का हो ललका दखिनहा चाची, हमरे बड़की अम्मा के लड़का थोड़ी ना होवैया बाय कि ठेलवा पे सुताई के ले जाबे। का रे भुजंटवा, जे ठेलवा पे सुती के जाला ओकर लड़का होवैया रहाला? जब तोहरे नटरुआ पैदा होवैया रहा ना दखिनहा चाची, तो देखनी तू ठेलवा पे सब सुताई के लेके जात रहल है। का रे करौछवा भुजंटवा, हम ठेला पे कब सुत के गल रहनी रे? हम तो एम्बुलेंस हम्मे आने आयल रहल है। काहे न हो दखिनहो, बारू जने देखले रहनी ठेला तो सुताई के लेके जात रहल है, तब एम्बुलेंस कहाँ चलत रहल है? तो ठेला तो सुत के गई लालू है। देखा लइकन का बात सही रहल, लइका जौन देखे रहल भुलाता है ना, आ ज्यादा गुस्सा मत देखावा कलुआ के ऊपर। आ तो कहि देहले कलुआ या, लेकिन ते आज के बाद कत्तो कहे मत ई बाती, नहीं तो कना पकड़ के गरमाई देबे। का रे कुली नहीं इंतजार करत है कि मोर परनवा यही निकल जाए, तब कुली मोके हॉस्पिटलवा में ले जाबा। नाही हो हमार बड़की जिज्जी, हे कलुआ जो लाया थोड़ी मछरी और बड़की जिज्जी खियाई दे। पाँच हाथ का बड़की जिज्जी के जीभ है मानती ना, मान के इनका जीभ हैया ना इनकी अख्तियार में बाय। हाय रे हमार मैया, हाय रे प्रभुनाथ, अब जाती बाटी रे कलुआ तोर बड़की अम्मा तोके छोड़ी के अब रहे ते गौ से। ना हमार बड़की अम्मा, हम तुम्हें कुछ ना होवे देब, कुछ ना होवे देब बड़की अम्मा, हम तुम्हें ठेला में बैठाई के लियाए चलब। अरे ललकी, कहीं मोटकी भैंसिया फुरत ना मरी वरी जाई। का बताई दखिनहो, बड़ी सीरियस तो लगत बाटिन बड़की जिज्जी। लाई चला हॉस्पिटलवा में भर्ती कराए देवल जाई और ओसे भाग चला जाई भर्ती कराई के। हाँ, हाँ, ललका सही कहत बाटू, पैसा कौड़िया हमनन के ना देवे के परी। ऐसे खटिया सुधा चली छिनाए लेवल जाई बड़की जिज्जी के, ऐसे छिनाए के लेके चलल जाई हॉस्पिटलवा में। अरे दखिनहो, तोहू जवन बाटू जानती ना हौ, मोटकी जिज्जी केतनी गहुड़ गंभीर बाटिन, हमने उठाए के ले जा पाइबू हले। रहियन त हमनिहन टूटी पिचुकी जाबे। बड़की जिज्जी के भर्ती की जगह हमनिहन के भर्ती करावे के पड़ जाई। एक काम करा, यही फोन कई के डॉक्टर के बला द दखिनहो। हाँ, ई बात तो सही कहती बाटू ललका। रुक जा, हम यही लगे फोन कई के बलावत ही डॉक्टर के। हाँ, हाँ, बलावा ललका दखिनहा चाची, जल्दी डॉक्टर के बलावा। ई बड़की अम्मा के मोरे ससुआ ढकारी ना आवत जात बा, कहीं चली बसनी का बड़की अम्मा? हेलो, हाँ, डॉक्टर बाबू, तनके यही हमरे घरा चली आवत है, बड़की जिज्जी के तबीयत बहुत खराब बा। आला वाला ले ले आया दवाई वाई, उनके पेटवा में ज्यादा दिक्कत बा, आला वाला लगाई तनके चेक कर ली है। केतना टाइम लगी? अच्छा, अच्छा, यही गाँव में आयल बाटा। अच्छा, ठीक है, ठीक है, आ जा, जल्दी से आवा। बहुत बढ़िया कइला हमार डॉक्टर भैया जने आइ गइला, हमार बड़की जिज्जी के तनकी जल्दी से इलाज उलाज कर दे, बड़की भैंसिया सुई उई लगा दे, हमार बड़की जिज्जी ठीक होइ जाए। ना रे ललकी दखिनही, हम सुई ना लगवाई, हमरे सुई से बहुत डरी लगल, हम ना सुई लगवाइबे। हाँ हमार बड़की जिज्जी, सुई लगवावत के तनी डरी लागत या, आ मछरिया कांटा कूटी सहित खात का ना डरी लागल कि कहीं मुंह में धसी गड़ी न जाए। अरे ओमे सवाद मिलल है, सुइया में कवन सवाद मिली? अरे हमार बड़की जिज्जी बहुत निक लगी, बहुत निक लगी। बताओ इनको क्या परेशानी है, क्या हुआ है इनको? ले डॉक्टर साहब बतावत बाटी, सुना का परेशानी बा हमरे बड़की जिज्जी के। ए डॉक्टर साहब बीमार हमर जिज्जी, ए डॉक्टर साहब बीमार हमर जिज्जी। खाए के दाल सब्जी खा लीन मछरी, ए डॉक्टर साहब बीमार हमर जिज्जी। अच्छा, अच्छा, ये मछली खाकर परेशान है, अभी हम सुई लगा रहे हैं, अभी वो ठीक हो जाएंगी। का बताई डॉक्टर साहब, हमार बड़की जिज्जी जहाँ की। देखो बुढ़ी, इतनी गर्मी में इतनी मछली उछली मत खाओ। इस उम्र में इतनी मछली खा लोगी तो क्या होगा, बीमार ही पड़ोगी। का रे दहिजरा का पूत नहीं ते, ते हमार इलाज करे आयल है रे कि बूढ़ ठेल निहारे आयल बाटे? तोरे नजर में बूढ़ लौकत बाटी रे? अबहिन हमार उमरिये केतनी बा? अबहिन हम 16 साल के बाटी। तोर माई बूढ़, तोर बहिनिया बूढ़, तोर मेहरारू बूढ़, तोरे घरा भर के बूढ़, तोर पूरा खानदान बूढ़। अरे बप्पा रे बप्पा, अरे दादा रे दादा, ये औरत है क्या है? अभी इतनी बीमार है, इतना ज्यादा बोल रही है। जब ठीक ठाक रहती होगी तो कितना बोलती होगी, पूरा मोहल्ला हिला कर रख देती होगी। अरे हमारे डॉक्टर भैया, हमने के जियरा से पूछा, कम से कम आज बीमारी में थोड़ी सुकून मिलत बा करेजवा के हमने के। भतार काटी ले ले, हमें बूढ़ कहत बा, तोह लोगन दांत निकाल के फारत रहलू है। तनकी ठीक हमें होवे ना तब बताई तोह लोगन के। ए डॉक्टर भैया, तू जा, जा यहाँ से जा, आ मोटकी भैंसे के इलाज के जरूरत है ना, ओके बूढ़ कहि देला, खुद ही ठीक ही हो गई ओतनी में। जनता है हो डॉक्टर भैया, अगर बूढ़े उढ़े मनइन के कुछ कह दिया ना तो उन्हें बहुत तेज से चिटिक जाए, उन्हें बहुत तेज से आँची लग जाले, उन्हें तिलक ला बहिन हम कम उमरी का बाटी। अब तो हमार पेटवा हल्लुक होइ गयल, उहा गैसवा हमरे पेटवा में मड़ोरत रहल, कोची कोची गाड़त रहल, मुर्रती ऐंठत पिरात रहल है। मोटकी भैंसिया ई कवन जहरीली गैस छोड़ी देहला रे दादा रे दादा, सांस ना लई जाती पाए। हम तो यहाँ से जा रहे हैं, नहीं तो हम खुद बेहोश होकर यहाँ पर गिर जाएंगे इस जहरीली गैस की वजह से। जा हमार बड़की जीजी, थोड़ी डॉक्टरो का लाज लिहाज कइ लिहे हो तू, ऐसे चाहे जेकरे समनवा गैस खोली देलू। अब तो जाए के हम्मे तो पूरा आराम होई गयल। अब हमरे बुझात बा कुछ भइले ना रहल है। जा बड़की अम्मा, मल्ली एकदम टोला मोहल्ला हिली गयल। केहू के ना हो हमार बड़की जीजी, पिछवा कलुआ खड़ा बा, धोए धोए एकदम से मरले जाती बाटू पोए पोए। कहो भतार काटी ले ले, खब तोहर लोगन ही ही दांत निकारत रहलू है, आ गैस तोहर लोगन के ना खुलत, आइल बाटू बड़ाई दांत निकारा ही ही, तोहर लोगन के ढेर गन्हात पाए। का करबी बड़की अम्मा, अगर ललका दक्षिणा चाची नकिया ना मुनती ने त बेहोश होइके यहीं गिर जाती, न तनी जहरीली गैस रहल है। उहा त हमरे पेटवा में चोकी चोकी मरोड़ी मरोड़ी गड़त रहल है, हमरे समझ में ना तब आवत रहल है। ये नील भतरा काटी हमें नजर आवले रहली होइए, नहीं त हमरे कुछ हुए वाला थोड़ी न बाय। हे हमार बड़की जीजी, तोहरे से बड़ी नजर हिन के हो, हमने इनके नजर ही ना लगती। तोहार नजर त इतनी भयंकर बा, अगर हरियर पेड़ के ताकी द त झुराई जाई। जब से कहलू है कि ललकी इतनी बेर तनकी दीधाती मोटाती बाटी, तब से ते हम झुराई गईनी है, हमसे एको कवर खाना में ना घोटाता पाए। अरे ललका बहिनी, बड़की जीजी के हम कई बार परतियाए बाटी, कई दाई परतियाए बाटी, बहुत नजर रहीनी, बहुत नजर रहीनी बाटी। अरे हमार बड़की अम्मा तो ठीक होइ गईली, बस ये जाने हमें बहुत खुशी बा, हम तो बहुत परेशान होइ गइल रहनी है। हाँ कलुआ, ता तो परेशान तो बहुत भइले, लेकिन तो कवनो दुई मिली रहनी नहीं, उन्हने के तो बड़ी खुशी होती रहली, उन्हने तो जैसे अंदर अंदर वो मनात रहनी कि कब हम मर जाई। हे दखिनो जीजी, चला यहाँ से, रहा त मोटकी भैंसिया के बोली ताना मेहना सुने के, देखा कैसे बोली बोलती बा, तनकी ठीक का भाई तब देख लगन बोली बोले। और का करिए ललका, उहे उनके बड़की जीजी के अइबे करला ताना मेहना मारे। न हमने कहियो ताना मेहना केहू के मारे नी, न हमने जानी त ताना मेहना मारे। आ जिंदगी भर तू ताना मेहना मारी आई बाटे, तोहरे उहे आदत ही बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।